अखियाँ नींद से भरी रजऊ कहाँ रहा, अखियाँ नींद से भरी पियऊ कहाँ रहा। कहाँ घूमत रहे हो? दिनक दिना घूमा करा लो भला भाई। ये बाबू, जब हँसि का फुसला के हमेर गाँव आउ बोलन सामने खड़े होई के, तो जान जाओ कि कहूँ गला फँसही वाली ही हमार। का हुआ? कौन अइसन बात है? कवन बात है? कौन गाना ना गाई का? अरे गाओ गाओ और गाय दियो, क्यों बोलत है, मना करत है गावे कती? हम तो चाहबे करीला कि तू हरदम गाओ, हम सुनी। हाँ तो एका जान लियो, हम गाना गाई था अपने मर्दे के ऊपर, अब अगर तू गावत हो तो हमरे ऊपर तनिको नाई रहत। हो लियो। का हो लियो? तू तो गावा लो कि जिसके बीबी ना हो उसका भी बड़ा नाम है, अरे सबको अपनी समझो, हे सबको अपनी समझो, बीबी का क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है। वाह रे हमार मोटकी वाह। हे, जो है नाम वाला वही तो बदनाम है। खुश तो होइ गए, अब बढ़िया दाव है। अरे हाँ, लाओ कह के देखी, मान जाते तो नीक रहा। हे झिनकू क बप्पा, एक ठो बात कही, लेकिन भाई नाही ना कर्यो सुनि के। अरे वो जब तू हँसी हँसी गायू हमरे आगे, तब हम जान गए रहन कि अब तू हमार गला फँसावे वाली है कहूँ। ओ, तू तो तनी घरी मार तो आए जालो, कब खुश होइ जाओ, कब रिसही पड़ जाओ, तहार कोनो ठौर ठिकाना नाई रहत। जौन कही तो का सुना नाई चाहत हो, ई कहि दियो। मने कान है तो सुनब काहे नाई? तोहरे घर कहूँ बिना काने खाई। सुनो ई, हे झिनकू क बप्पा, चला चलते हमरे नैहरे भला भा, ढेर रोज होइगा है। कुछ खास काम है का? बहुत जरूरी है, बहुत अर्जेंट है नैहरे जाब? अरे भला भाई, इतना आम फरा है, अकेला खा का करबो? चली दई आई, अचार उचार डाल लेती हमरे भौजी ओजी। मने ई बताओ, तोहरे भाई वाई का ना आई के ले जाए के चाही? मने हम धरता खाए है कि हंसे आम ढोक लेके जाई हो? जतने क मुर्गी नाई, वतने क मसाला लाग जाई हमार। वही मोल वोल लेके तोहरे भौजी ओजी माई वाई बनाए ले अचार। जो 200 का आम ले ले तो साल भर खाए अचार बना के। और सारे का हम चली 250 का, 300 का पेट्रोल फूंकी राहिम। ओ देखो अन्हा, अब्बा अच्छा तुहें अपने बहिन वहिन के यहाँ जाए के रहत है ना, तो नाई सोचते ही कुल तू। एक बात है, हमरे मोटकी के नैहरे जाए से एक फायदा होई। यानी कि चाचा क बिटिया बड़ी सुंदर है रे, मने हमार सढ़ुआइन। और यह शायद गर्मी की छुट्टी में होइहैं जरूर घरे। हे, अरे तोहरे चाचा क बिटियावा हो, अरे तोहरे बहिनिया छोटकी, अरे मने हमरे सढ़ुआइन। आ तू तो ई मेर विस्तार से समझावत हो, जान परत हम नाई समझब। हाँ, ओकरे अगवा बोलो। अरे वो तो घर ही होइहैं को, कि चली गई होइहैं गर्मी की छुट्टी मनावे हर बार नाते वाते। कहूँ नाई गई ही असो, कहती कि इतना गर्मी होता कहाँ जाई मरे। तब तो जाए लायक है, खूब मन लागी ससुरारी में जब सढ़ुआइन आई। सढ़ुआइनिया ना होत तो वो कैंसिल कर दीत। अरे अच्छा तो मने तूरे तारे हुआ मुआ, चलो चले चली जब कहत हो। या, सढ़ुआइनी नाव सुन ली ना तब तैयार भई ना। सोचा था हम नाई बूझी था, लेकिन तो हम नहीं जनाए मान हो कि बूझी ना, कम से कम वहाँ तक लेके चले तो ये। अरे हम तूरे तारे फिट हई, एकदम से हाथ तूरा के जने बढ़िया अचार बने। अरे तब चलो बान्हो बून्हो बोरिया। हाँ, हाँ, ठीक है झिनकू बप्पा, चली था बान्ही था। ठीक है दादा, कैसे सढ़ुआइनी एक बहाना तैयार भई, लेकिन तैयार तो भई। हे अखियाँ नींद से भरी रजऊ कहाँ। चली था नैहरे, अब मजा आई, हम मम्मा लगे। जेकरे सढ़ुआइन ओढ़ुआइन नाई होइहैं, तेकर जानो जिंदगी नास है। हम बहुत भागदार हई। ये दादा, ये तो साइकिल निकाल लिहिन। और हम जानी मोटरसाइकिलिया से ले जइहैं। हे झिनकू क बप्पा, हे, हे झिनकू क बप्पा, ई का हो? ई तू साइकिल से ले चलबो हमें? हम तो जानी मोटरसाइकिलिया से ले चलबो। मने हलवाइन बौरान ही का? तू ही अठो होशियार हो, हम तुहें बौरा देखात हई। हम जाई मोटरसाइकिल लेके, पेट्रोल का दमो ना मिले। हमार साइकिलिये नीक रही। जब तोहार बाप मोटरसाइकिल नाई दिए रहे, तो हम अपने बाप का साइकिल लेके चली था पुराने जमाना के। चलो। ओ देखो, वो ना कहा कि फैशनिया साइकिल होत तो नीक रहा, कि वहाँ बत्ती वत्ती जलत तो का बोला रंगील होत। रेंजर ले लिए होते हो। रेंजर साइकिल जइहैं है। अब बाबू, ई साइकिल वाइकिल चार ठो बहिन बिटिया हमरे नैहर के देखिया का कहिया? सढ़ुआइन का बात बीच में ना आ जात तो हम जाबे ना करीत। जानत हो, अब जैसे थोड़े दूर बैठा के लइके जाबो, तैसे अब देखो कुल कुल करम तहार होए लगी, हींच नाई पैबो हम्मा। हे हाँ बहू, इहो बात सही है। मोटकी हमरे बॉडी बिल्डर मनई ही। तो किया कहे रहा बिचवा में अपनही बोरा बोरा अमवा लाद लियो तू? इतना आम कौन जरूरी रहा, 2 किलो धई लेती एक ठो पन्नी में। वो देखो, हम जाई नाव गिनावे तो हम का करे जाबे करी? अरे बाप रे, अगर मोटकी ना आई जाई तो हम सढ़ुआइनिया से कैसे अपने मिलब? अच्छा सुनो, गौवा नाघ लियो, हाँ, ओकरे बाद अब बीच राही में वहीं थोड़े दूर तक डंडी चलइबे, थोड़े दूर तक कैंची चलइबे, थोड़े दूर तक गद्दी चलइबे। बस ऐसे ऐसे तीनों अजमावत ही पहुँच जाब तोहरे घर तक। हम नाई बाबू, डंडिया चलइबो तब तो जानो ठीक है, गद्दिया चलइबो तब तो जानो ठीक है, जब कैंचिया चलइबो तब जरूर कहबो धक्का दियो। अरे तो का भा मोटकी, तोका नैहरे चले को ऐसे खुश रहे के चाही, तो धक्कवे दे देबे तो का भा? लाओ दादा, हाँ हाँ भर दी, नाहीं तो जो कहूँ रिसिया जइहैं तो लयू नाहीं जइहैं। हाँ हाँ ठीक है, अच्छा चलाओ गौवा नाघो। अरे पिछवा से बोरवा पकड़े रहो, सरक वरक के गिर जाता हो। हाँ हाँ चलाओ, पकड़े हई। नैहरे कुल चीज लइ जाए के बड़ा शौक है। देखो ई, कस कहा था नैहरे कुल चीज लइ जाए के बड़ा शौक है। जाना था बहिर है, नाहीं सुनी थे। लेकिन तो का करी भैया लोग, बहिनी लोग, ज्यादा बात नाहीं दोहराई थे कि दादा कैसो लइके चला आए। तनी मोटकी हिल डोलू ना, ई बुलडोजरियस। हे भला बे, तू तो मने पूरे रहिया हम करतावत हो। हाँ, घर से निकल के साथ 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 मारे, मने एकदम हमार दिमागवा कच्चा कर डारे हो, कतना सही हम। हाँ, हाँ, अब तोहरे बड़ी बात आवे लग, अपने नैहरे एकदम नकचराई गयू ना। जब तक हमरे एरिया में रहू, बात नाहीं निकरत रहा तोहरे। तू झिनकू बप्पा, हमें यहीं उतार दियो, हम पैदरे चली जाब। हाँ, अब तो चलिए जाबू तू। चल के उतर के धक्का दियो। वो तो हम जनता रहन कि तू बिना धक्का लेवाए ले, तहार जीवे नाहीं मानी हमसे। बाप रे बाप, मरी गयन हम। मने बताओ, गऊ गऊ कह के भैंस बांध दीन बाप इनका हमरे सिरे। गाय का एको लक्षण ना इनके अंदर है। अच्छा, बहुत बोला ना, हाँ। तोहरे घर मा हमरे अस पहलवाने काम रहा, जाने हो? अरे रे रे, अरे। अरे माई रे, मार डारे रे बपई करे, अरे यार, तू डारे हो। आँखी में गिट्टी गड़ के। जब देही में दमन आई है, तब साइकिल लेके चलावे, गिराई के फोरी फारी डारिन। अरे मने मोटकी, हमरे देही में दमन आई है, चीमर हई, दुबरे भर हई। जब बुलडोजर हो नास भए, तब का करी हम? तब आखिर हमार कौन गलती है? हम दुइ रोटी खाई, हमरे देही में खून बनत है। और तू हमारी हाल है, पातर डहरी अनाज खौकान कहाँ जात है, तोरे देही लागत है। अम्मा हमरे कहे रही, बहिनी आम चोटाए ना पाई, ना अचार वकर नाई बनी, वका जानबूझ के तू गिरायो है कि अचार ना बने हमरे अम्मा के। चोटाने आमे कैसा ना अचार बनत? इतने मेहनत से लेके जातो है, सरे घुले जाई। अब मोटकी अपने भाई वाई लगे फोन नाई कर पावत है, मरत है, आवे क्यों जने? हम कुछ ना फोन वोन करब, जाओ वहाँ हमार तू जीव जार देव, मैं गिराई ना, ऊपर से हम फोन करके भाई बोलाई। तब मोटकी लड़ भिड़ के तोका कहे के नाई चाही कि बियाह में नाई मोटरसाइकिलिया दिए रहो तो अब दे दियो। चली था मोटकी, अब की हम मोटरसाइकिल देवाओ। अब का तू लई जाबो, हम बैठबे नाई करब तोहरे। बड़का है, जिंदगी भर इन्हें सब दहेजवे दिए, बुढ़ौती तक इन्हें चाहबे करी। ऐसे राही मिठाई लेवे लागे तो कही था, 1 किलो ले लो, 1 किलो ले लो, कहा था आधा किलो में होई जाई। ये जान पर जैसे हमरे परिवारन के हाल जानत है, अरे क्यों दुइ ठो खाई ले तो कौनो जरूरी है सब फोरिन फोरी खाई सन तू लेके जाओ। अब मोटकी जितना तोरे अंदर भड़ास है कुल ही मिटाए डारू। ई तो नाई सोचत हियो कि लाओ ये खड्डी के हमार मर्द है तो का उठाई उठाई बेचारे का। का जानी करिहाव बचा कि टूट गया हमार। खूब जानी था, अगर टूटा होत तो ऐसे टपर टपर बोलते हो नाई तू, अब तक सुलंठी जाते हो। अब बताओ, हमें तो ये टेंशन हुआ था, हमार आँख वाँख फोरी डारे हैं। अब हम पहुँचब तो अम्मा क्यों देखिए हमार अम्मा, अम्मा तो का कहिए, ये कहिए कि मार करे हुई है दोनों परानी, फुटल फाटल हैं घर ही। हाँ, तो तोहार माई जानत होइहैं अपने बिटिया खाल, तब जनिहैं कि दोनों परानी मारू करे होइहैं। हम कवन मुँह लइके जाई? अम्मा लइके चलो चुप्पे से ती खिड़की के राही और घर में हलाई दो। हमार चार ठो सखी सहेलर ना देखे पावे, शायद गर्मी के छुट्टी में सब छुट्टी उट्टी मनावे आए होइहैं। देख लिहैं, मेरा आँख फूटा फाटा है, मजा लिहैं आड़े आड़े। अरे तो मर जाए, सोरा बहाना है, कोनो बहाना मार दिहो, कह दिहो कि घर के भैंसिया सींग मार दिहिस, भैंस सींग मारे ली। अच्छा, चलिए हम इहो अपने सखी सहेलर से कही कि जोने कह दिया, वो देखो ये भैंसी वैंसी की सेवा करेनी, इनके घरे भैंस वैंस के सेवा नहीं लोग करेनी तो हुआ था। तब तू टाटा बिरला और अंबानी के यहाँ नाई ब्याह के चली आयो कि भैंसी के सेवा नाई करत हो, नौकर लाग हैं। झिनकू बप्पा, हमसे फालतू बकवास तो ना करो, कोनो हिसाब से तू उठो और बैठा के ले चलो। हम बाऊ कत्तई नाई बैठा के ले जा पाए बापा, हमरे हिम्मत ना है, हम हाफित है। अरे तो उठो बपई, चलो हम पैदल चली चलब पिछवा तक, कितना दूर है ये है। हाँ तो यस कहो, उठित है। अरे तनी अब बोलाओ अपने अम्मा का, और नहीं तो कि तो सड़ोइनिया का बोलाओ, देखी हाली वन्ना। या अम्मा, अम्मा रे। अरे अपने बहिन का बोलाओ, तू अम्मा अम्मा करे हियो। तनी चुपाई मारे रहो तो, जतने जोर चिल्लाइत हो उतना अँखिया भभात है। अम्मा! अरे चुप रहो हो मनो, आवत ही। जीजा, हई जलेबिया खावा जा, कुरकुरे है। तोहरे हाथे क बना होई साली साहिबा तो कुरकुरे होबे करी। अरे कहो दमाद राम, अरे बाऊ, ई हमरे बिटियावा क अँखिया उखिया कैसे बाऊ करिखाइ गए? अरे उ सासू माँ, उहे पेड़वा पे चढ़ के हम अमवा तूरत रहन, तो डरिया पकड़ झकझकावे लागेन, तब तक ये कहीं, "अरे हाथे क तूरल चाही, हाथे क तूरल।" बस ये काम साधि के इनके वही अँखिया प गिरा। अरे हाँ, करिखाइ गए। अच्छा बाबू, तब तो जानो हम निश्चिंत होइ गए दादा, नाहीं हम तो जानी कि हमरे बिटिया क मारे वारे हो, फूट फाट गई। नाही सासू माँ, हम अपने औरत के ऊपर हाथ कब्बो नाहीं उठाइत। औरतन के ऊपर हाथ उठा के मर्दानगी नाहीं देखावे के चाही कि हम बड़का मर्द होई। मेहरारू आपन अइसन चीज हो कि जतने प्यार से बोलो, उतने उनका दिल प्रसन्न रहत है और मन चित्त साफ, थोड़ा उनका दिमाग एक्टिव रहत है, तो उन्हों अपने मर्द का जी जान से ज्यादा मुहाए ली चाहे ली। अरे हमार दमाद राम, ऐसे सबका समझदार दमाद मिले। ए अम्मा, हम जाई चाय बनाए लाई। जीजा, चाय बनाए लाई? अच्छा देख रे अम्मा, ये कुल खाली जीजा क पूछत जात ही, दीदी क कौनो कदरे नाहीं है। जलेबी फट से वन्हे दइ दिहीं खाए क, ओकरे बाद जाई जीजा क चैया बनाए लाई। ओहो, अरे दीदी, तुहसे पूछी था, जीजा अकेला थोड़ा ना खा लिहे बिना तुहे दिहे। दइ दिहो जीजा दीदी का। हाँ, अब तो कहबे करबू। जाई था अम्मा, हम फटाक से दीदी जीजा कत्ती चाय बनावे। अरे हलो, तुहूँ खाओ साली साहिबा के हाथे का। तू खाओ, तोहरे ढेर मिठाई। जो चीनियो के चासनी में नाहीं, नोने के चासनी में बोरा होई, तब्बो तू कहबो मीठा है। अरे तो मने अब सढ़ुआइन का बनावल बहुत जे भागदार रहत है मोटकी, तही के साली वाली रहत ही, अब तक का जानू। ई कहो दमाद राम, ऐसे हमरे बिटिया का दिन भर हहरा लो मोटकी मोटकी कहि के। जब यहाँ इतना कहत हो तो घरा कितना कहत होबो। अरे उ सासू माँ, हम प्यार से मोटकी कहिला, प्यार से। प्यार से न हम मोटकी ओटकी कहित है, मारे मोह के। उ जे अपने मेहरारू बहुत मोहात होइहैं, तही मोटकी कहिहैं। अरे अच्छा बाबू, बहुत समझदार मिला हो, यही से तो हमार बच्चा खात ही तो उनके देही लागत है। आज सुतार ना मिला होते तो डांगर होइ जाती जइसे हड्डी। सासू माँ, एक बीरा सुरती उरती मिली? अरे दमाद राम, सुरतिया तो एक खुरकवा रहा, मुँह में डार लेहन अपने हम। तब का क्यों कनों में डारत है? सुरती उरती ना खाओ भैया, दाँत वाँत गिर जाई, बुढ़ौती में रोटी नहीं खाए पैबो। सुबह बोलत बोलत चलनियो बोले जने 72 छेद। कुछ कहे हो दमाद राम? नाही सासू माँ, यह कही थे कि अब कुल गुड़वा छोड़ दें, सुरतिया भरवा के तो का का छोड़ दी, कुछ तो अपनाए रहे के चाही। अरे बाबू, ऐसन कोनो बात ना है कि कुछ तो अपनाए रहे के चाही। दाल खाओ, भात खाओ, तरकारी खाओ, रोटी खाओ, पौष्टिक चीज खाओ, जौन देही लागे। अभी कुल जहर माहुर माना है या बाबू। तब कहे के नाई रहा, लेकिन कह दी था तो ई आपक तो नाई खाए के चाही। अरे हमार बाबू, अब हमार चलिक चला का बेला है, 2-4 साल का और मेहमान हो, अब पुटके वाली है, ऊपर जाए वाली है, और तोहरे लोग का भी उम्र पूरा बचा है बाबू। अब हमरे कौन, हमार कुल बीत बिताए गए, नाती पोतक मुँह देख लिहन, दामाद देख लिहन, लेकिन भैया अभी तोहरे लोग का पूरा उमरिया बाकी है। वाह, लिया, आई गई हमार साली साहिबा चाय लेके। लिया जा जीजा। कहे के नाई चाही, एमबीए चाय वाला घर सौदवा है। लियो दीदी। अरे अम्मा, जान परत है पूरे डब्बो के चिनिया उन्हाई दिहे बारी, चैया में एतना मीठ जैसे चासनी। यका तनी काम धाम सिखावा करू, कहाँ जाई? सुरतिया नाई क्यों देखी? इतना बढ़िया चाय है। तुहें तो कुल नीक लागे लागत है, अब हमरे हाथे कौनो चीज रहे तो नाई नीक लागी। अच्छा सासू माँ, एक बात बताओ, घर ही का खाना रोज अगर खाए आदमी तो कचाए नाई जात है, तो कहियो कहियो कोई होटल में नाई जात है। हाँ हाँ भैया, ये तो बात सही है। लियो साली साहिबा, पी बहन। ले जाओ। चाय हो कि चासनी, जान परत हमा जैसे जलेबी, हे, हम्मा लागत है जलेबी चासनिया डार दिए ही चाहिए मोरे अम्मा होसाई गन। आ जाओ दीदी, नीक भर तू चटाई गयू। हाँ, ये मेरे तहार बोलिए रहा था। मने जलेबी का चासनी डार के चाय बना के ले अइबे। कहे तो साली साहिबा, वो राहिम की, अरे उ आम वाम गिर गया है उनके आँखी पर ना, तो लागत है जीभी एक सौदो बदल गया है। ये बच्ची, जा खूब बढ़िया हल्दी और प्याज पीस दे और करू तेल फेंट के कुनकुना गरम करके लाई के बहिनी के आँखी पे छोप। कई दिन में अब लाली कट जाई, बढ़िया आँख हो जाई उनके। ठीक अम्मा, अच्छा जाई था। अरे उ साली साहिबा काहे चल दी? अभी हलियो चाल ना तहार पूछन कौने क्लास व्लास में पढ़त हियो? शायद तहार इंटर उंटर होई गए, बोर्डो के परीक्षा इसमें दियो है। अब्बा आए थे तो बताए थे जीजा। और अम्मा अपन हाल चाल कहो। सब बढ़िया है टमाटर, जैसन चाही जैसन कटे, कुल ठीक है। अच्छा ठीक है ना अम्मा, जाई तनिक भर हम पानी के छिट्टा उट्टा मार ली अखियाँ, और तनिक साड़ी वाड़ी बदल ली तो गर्मी लागत है। हाँ हाँ ठीक है हमार बिटिया, जा बच्चा जाओ, जाओ आँखी में छिट्टा उट्टा मार ले, हरदिया उरदिया कुल बांध दिए हैं बच्चा, जौन निकट रखिया हुई जे भिनवा भरे में। ये डमार जी, हम तो कही था ना कि बैठे बैठे जाबो तू कचाए, ना होती तो ही पहुँचलिए ले ले, हमो काट डार तो करिए रे हाथे मर्द हो। ये तो बुढ़िया, मने बताओ भी, हमार महतारी हम जब से पैदा भएन कबो हमें चाकू से आम नाई छिले रहे ही, यह पहसुली से आम चिरवा कचार डरई हैं दमादेस। ऊ का बोले डमार जी, कुछ कहो है भैया? अरे कुछ नाई कहन है, यह कही था अम्मा कि काट डारब, कौन है आम काटम का है, बस वही खाली साली साहिब के भेज दियो, वह लगा रही है तो सैगराई। अरे हाँ, तनिक भर केउ मोहका बोलारो चाही ना। तो बाबू, ऊ मनो कुछ करे तो रीत बा घर में काम कुछ, ना हो बिटिया के भेज दी। अरे मोटका बहिनी। अरे मन से तो घरा कचा, लेकिन इतना नाई कहे लायक है बुढ़िया से कि उनसे घरा कचान रही थे, नाई कही मेरे बिटिया से। अरे अम्मा, रहे दिया जावे तो दिन रात साथे रहत ही घरे। साली साहिब के भेज दियो, बैठी रही है, तनी भर अपन टाइमियो पास होल करी, हालो चालो उनका ले लेवे, कहाँ तक पहुँची, कैसन क्लास मने बोर्ड परीक्षा रहा कि का रहा, अभी उनसे बातचीत नाई कर पान हम। अच्छा डमार जी, अच्छा पढ़ाई लिखाई के बारे में छोटकी से बात करबो? हाँ, हाँ। ये हमारा कहन की करियरे हाथे तनी अमुआ चीर डरबो, मर्द हो ना भैया, मर्दन के तनी जांगर होत है। हाँ, तोहरे मोटका के कम जांगर है। कुछ कहो है? नाही अम्मा, कुछ नहीं कहना है। अरे डमार जी, सही ना पड़े, हम कहन सटिया रही से बैठा रहबो, कौआ घटे हर हर तकबो, ऐसे अच्छा है कि कामे करो। बुढ़िया बड़ी खतरनाक ही। बताओ, ससुरारी में कौनो इज्जत ना है हमार। और मोटकी कही, "चलो हमरे नैहरे, चलो हमरे नैहरे।" ना होई, पूरे बोरवा के अमुआ कुरैली हो डमार जी। और बैठ के इत्मीनान से अपन बढ़िया। अरे अम्मा, आप चिंता हो ना, हम आम वाम बढ़िया काट ली था, काट लेबे। साली साहिबा रहिया, जौन ना जाना बतैहा नाई, आप चिंता ना करो, खाली मन्ने भेज दियो, हम काटी दोनों जने। ठीक है, ठीक है भैया, भेजत हई। ए छोटकी, अरे आओ रे। जीजा, कुछ बोलावा गा है, अम्मा कहा थी। हाँ, हाँ, सढ़ुआइन, यह अमवा काटे कही है अम्मा, तो तनी रहबू हबू तो कुछ बनी बिगड़ी तो बतैबू। तब ठीक है जीजा, आवा जा, आपो बैठा जा। कहा जा तो दीदी को बोलाए लाई, बैठी नहीं है कुर्सी पर, अच्छा लागी तीन जने रहब। अरे रहे दे सढ़ुआइन, तोहरे दीदी के तो दिना रतिया झेली था। का कहो जीजा, झेली था, दीदी के झेलक कहो है? अरे वह मने हमरे तरफ ना झेलक का कही जाता कि दीदी के सथवा तो दिना रतिया प्यार से रही था घरा। अच्छा। हाँ। रहे दिया जा जीजा, आपका आम वाम काटा जाई, हाथ वाथ पर कट जाई। जाई बोला लाई दीदी का, हमहू दोनों जने काटी डारी। केहू देखी सुनी तो का कही कि दमादस काम कराए जाथन के घरे। अरे तो एक अपने माइक समझ, अरे कौनो बात नाई है ना साली साहिबा। अब आपका महतारी कहीं काट दियो तो हम कहन कि अच्छा अम्मा काट देबो, हमें कौन हुआ है। अरे हाँ, जैसे हमार महतारी तैसे वह। बुढ़िया नरक कई देस कहती बैठे बैठे कौआ सारो हाथ तक बुआ मोए काटो। लेकिन एक बात है जीजा, आपका विचार उचार बड़ा उत्तम है। पता नहीं हमें यह विचार का आदमी मिली कि नहीं। अरे तो हम आई, अरे मिल जइहें, हमरा ही ऐसे मिल जइहें, ऐसन कोनो बात ना है। अब जान लो तोहरे सामने हम बैठा है तो जानो थोड़े देर के लिए मिलिन गा है, अब ऐसे जान लो ना। अरे जीजा, अब ऐसा कैसे जान ली? अरे अब जैसे हमरा ही घर मनई चाहत हो तो सामने में बैठा है, तोहरे दीदी के लई जाई था बगिया उगिया में घुमाए टहराए लावा करी था। हमहू कैसे क्यों मिल जात बगिया में टहरावत घुमावत? अरे अब क्या का, जब कहा थी कि तोहरे ही यस चाही तो चलो घुमाइन लाई ना। है तोहरे गाँव में फुलवारी उलवारी बढ़िया कहूँ? हाँ जीजा है। तब चलो अब घूम के आवा जाता, तब अब काटा जाई। चलल जाए। हाँ चलो। अरे हाँ भाई, हमार साली साहिबा काहे तरसे, हमरे यस आदमी चाही तो अपने मेहरारू घुमा सकी तो तुहे नहीं। चलो चलो चलो। ई कहाँ वका लइके चला गइन रे? तो कहा थे दोनों जने बैठ के आम काटा था। अरे हमार बहिनी, सीधे सीधे दमाद जी कहिन कि साली साहिबा के भेज दो, दोनों जने मिलकर काटी तो हाली हो जाई। अच्छा तो तय है रहो तो जाई हम देखी कौन वाला। तो जाओ बहिनी, देखो का करे खाए। बताओ मने हुआ ससुरारी यहाँ पूरे गांव घूमी है यार। कवन मियाँ दमाद हुआ कि दमडुल्ली हुआ, कुछ समझ में ना आवत है। बड़ा बढ़िया तोहरे यहाँ के फुलवारी का खुशबू है। जीजा, हमार तो मन कहा था कि अगले जन्म में फूलक जन्म पाई। अरे साली साहिबा, ऐसे हमरो मना कहा था कि फुलवा देखा करी हरदम। अगले जन्म में अगर तू फूलक जन्म पाए जाबू ना, तो हम भौंरक जन्म पाए जाए कि जोने तोहरे ऊपरे बैठी। हाँ, हिरी पापी का कहा था जीजा? अरे तो फूल पे भौंरा बैठत नाई है, तब का चाहत हो कि साली कहूँ और जन्म ले ले, ओ, जीजा कहूँ और जन्म ले ले, आपन फैमिली कहूँ बिछड़े के नाई चाही। ऊपर वाले से यह कहे के चाही कि जहाँ कहूँ हमार फैमिली हमेशा इकट्ठा होल करे। तो दीदी? दीदी, तहार माली वाली के जनम पाए जइहैं, रखवारी करिहैं हमार तहार। ऐसे सब अलग अलग जनम पाए जाई, नहीं जीजा, लेकिन रहे सब अपने फैमिली के ना इकट्ठा। हाँ, समझ तो गयू। कहो तो एक फूल तूर के तोहरे चुरकी में खोंस दी। जाओ जीजा, चोटी बान्हे है कि चुरकी? तहार तो कुल ठीक है सढ़ुआइन, कम से कम हमरे मोटकी मेहररुआ का जूड़ा तो नाहीं लटकाए रहतू 10 कुंतल का है। हो देखो, हमरे ही भइन से हमरे बुराई। ओ यही कहाँ लइकवा का चला है, इतनी तो ना आयु बउ रही बा कि जहाँ केहू कह दे तहाँ चल दिए। कहो तो साली साहिबा ना, एक ठो फुलवा खोंसी मुड़ो म तोहरे, जैसे पुरनके जमानो के हीरोइने रहत रही, साधना वाधना, सायरा बानू, मधुबाला, नूतन, इनके लोग ऐसे फुलरा लगाए रहा और जेकर कहो तेकर तमाम जनी के नाव गिनाए दी। रहे दो जीजा, पुराने जमाने के हीरोइन का हम नाहीं जानी, तनी नाव वाव ना चिन्हबे करी। अरे तो नयके जमाना के नाव ली, रानी मुखर्जी का तहार मुँहा चकरी अटके। हो देखो, हमें कब्बो नाहीं कहिन रानी खुमर्जी। अच्छा तनी फुलो करिया मुँहा करो साली साहिबा तब बताई। हाँ, बाल तो तोहार खूब सिल्की सिल्की है। रुकी जाओ तो कुछ हेर के लाई न तब बताई अब हम। बाल तो तोहार सिल्की सिल्की है, हमार कहाँ न 2 कुंतल का जोड़ा ले हैं। हाय रे बाप दीदी, भाग लियो। अब यह मुँह बना बढ़िया तहार। नास भनई के मार डारियो। काव हम गुनाह कइ दिए रहन तोहरे बहिन का तो घुमावे चलान, पीछे से वार कइ दिए रे। अरे बापा, ये अब्बा नसिया फाटत मरी जाए मोटकी। टपर टपर बिना आँसू को आँसू हमरे बहाए लाग। मोटकी मथवा में लाग गए होत ब्रेन हेमरेजवा जहाँ होइ जात रे। नसिया फाट जात दिमागवा। चलो, चलो तू घरे तो, अब यही लागे, यही दम, यही लगारे, तू निकल जाओ। तू हमरे बहिन का लइका चला आयो भला फुसला फुलवारी देखावे। हमें काहे नहीं लेके आयो कि आओ चली तोहरे नैहरे चलत हैं, तोहरे साथे फुलवारी टहर ली। अरे मरे मोटकी, ई बताओ कि मने साली हमार रही कि तोर रे? क्या नहीं अपने साली घुमाए टहराए दिया था तनिक भर? हाँ, घुमावे टहरावे तो दुनिया लावत है, ऐसे सब कहे लागत है तू रानी मुखमर्जी लागत ही। अब्बा चल के उन्हों बउराहक बताई था, जौन देखते फुर्र से भगी हैं। बताओ मोटकी, मने मथवा फोर दे के पूछी तो हम काव कहब? यहाँ से जाए के बाद सब कही ससुरारी से आए। जाओ, जैसे हमरे अम्मा से कह दिया है कि अमवा गिरा अखिया करी खाई गए, वैसे जाओ बहाना मार दियो, बहाना तो तोहरे सौठो मारे आवत है। बहाना मार दियो कि साइकिल से गिर गए, माथ फूट गए। मने बताओ, हम सोचन कि तनी भर हमार साली हुआ घुमाए दी, टहराए दी, साथे ही ना कहें कि जीजो बड़ा घमंडी है, घुमाइस नाई। तो जब हम कुछ करी तो वह वाली हाल है, मैं करूँ तो साला करेक्टर ढीला है। और दुनिया अपने साली घुमावत है तब तेकर करेक्टर नाई ढीला है। हाँ ढीला है, दुनिया नाई ढीला है, तू घरे आओ, हम कुछ ना जानी थे। चली था हम, फटाक से तू आओ। चली बाऊ। ए बाऊ दीदी, हमें कुछ डांटे वांटे ना, हमार गलती ना रहा जीजे, कहिन चलो तुहा फुलवरिया घुमाए ले तोहरे यहाँ के रहिया जा रहे थे, कैसन है तो अब हम यहीं पैदा भाई तो हम नहीं जानत, तो हम कहेन अच्छा चलो जीजा हम जानी थे। अच्छा तो ई बताओ जीजा माई, तोहरे तमीज ना है, जहाँ कहि दे जीजा तहाँ चली जाबू? पहले अब तू हमरे यह बात के जवाब दियो, कहि दे घाम में खाड़ रहो तो खाड़ रहबू, कहि दे कुआं में गिर जाओ तो कुआं में गिर जाबू? जब जीजा हुआ कहिया कुआं में कूद जाओ तो कूदे के परी, जीजा हुआ जब कहिया साली साहिबा घाम में खड़ा हो जाओ तो खड़े होवे के परी। हे तो बौरान है, हम बाऊ दीदी बौरान औरान कुछ ना है, जीजा हुआ बड़ा बड़का हो जौन कहे तौन करे परत है। अच्छा, तो तुहा तो हीरोइन बनावत रहे, बैठे बैठे हुआ कहा मुड़वा में फुलवा खोंस दी, उहो कुल नीक रहा। तब कवन गलती है, केकर जीजा नाई मुड़े में साली के फूल खोंस देत होइहैं? पूरे उत्तर प्रदेशवा के जीजा के हाल कोनो जानत होइहैं खड़े खड़े? अब्बा जौन उत्तर दरपेश, उत्तर दरपेश करे हूँ ना, बड़ी पढ़क्कू भई हूँ, बहुत बोले आवे लाग तो है। उत्तर प्रदेश कही था, तोहरे घर कोनो कहे ना आवत? देख लियो न कहे। अच्छा बता, मने तोका नीके बजाय समझाई थे, तो उनका हाल नाई जनते, कौन मेर वहाँ? रहे दे, तू चुपाई मार के खड़ी रहो जहाँ खड़ी हूँ। अरे मैं उनकी साली हूँ, ओ मेरे जीजा जी, हो जिनके आगे जी, हो जिनके पीछे जी, हो जिनके आगे पीछे जी, मैं उनकी साली हूँ, ओ मेरे जीजा जी। तब जाओ, तू ही जीजा के साथे रहो, हमें छुट्टी मिला रहा है। जा दीदी, तू बौरानी हो, हम जानी थे जीजा खलिया, टेंशन ना लियो। अरे हम सथवा चली गए कि चलो अच्छा जीजा हुआ कहा था, तला सथवा चली जाई, फुलवा खोंसता तब देखती हूँ अब्बा। ऐंठ दी तो लकवा मार देता था हम। फुरैरिया तो तहूँ हमसे मजाक करत रहे। हाँ, नाही कहूँ, बौरान है, बहिनी इतना समझावत ही तो बहिनी बतिया नाही मानब। हम का जानी जीजा टीजा, पहले अपने बहिन का जानब। हाँ, तो ऐसे जाने रहो, ऐसे इनाई की कहने को हम कूदी परो तो कूदी परो। तोरे नाते एक बैठ पैबो कि हम मथवे फोर देहन उनका हम। हाँ, हमहू तो देख के जुरते भागन के बा हमरो फोर देबो वही ताव। लेकिन जहाँ तक हो ना, हम अब खदेर के छोड़ी थे। जाई थे अब कह दी थे, "लगारे जाए ऐसे हैं, यहाँ डरामा करे।" बताओ ले हाल, ऐसो ऐसो मर्द मिल जात है यहाँ सबका। मने दीदी तो हमरे हरदम रखा ही परत होई जीजक। आओ, ऐसे पिछवारे के राह थाम के ही राही निकर जाओ। यह राही हमरे गाँव मने जल्दी ना आवता ना तुहाँ के देखे पाई। तो मने ई कटहर का करे लदाए दिहु है? आए तो रहिउ राह बतावे कि चुअरी ऐसे निकर जाओ, हमरे गाँव मने ऐसे ना आवता है। और ई कटहरवा का करे लदाए दिहु है हो? चुपाई मार के लिहे जा, विदाई पाए हो ससुरारी से। और कुछ नाई सारू लोग कटहर पकड़ाए दियाला है। हम आइब वाइब नाई आने, अपने भाई वाई से कह दियो लाग तुहा छोड़ जइहैं। अब होई गए तहार, काहे साली साहब के नाते चला आयो दाई फिन। अरे तो पठाई दो सथवे लिहे जाए, का करे का कटहरवा धई के बैठ जइहैं। साली साहब के हमरे सथवे पठाई दो, तू अपन यह रहबू बनइहैं खवइहैं, हम का करे का तब तक। अबहीं तहार कुछ कजा बाकी है, कल्ले से कटहर लेके चला जाओ, मम्मंग निक लागत है। अब्बा कहूँ सड़की वड़की पर आही, वहीं साइकिल पंचर होइ जाए तो पंचर के व्यवस्था नाई है, कांटा वांटा गड़ी जाए, टायरवे फाट जाए तो टायर बदलवा के पैसा नाई है। तब का हमार माई दादा दे देता तुहैं? घर से लेके नाई चले के चाही तुहैं? हले ले 200 रुपया, जाओ बन जाई पंचर वंचर अगर होई। अरे अच्छा रहिया, छोड़ो जाए दियो। आए रहन कटहर आना है, वह वाली हाल है, घिउ खवा के जीव निकार लिया थन के नैहर के मनई। जाओ तू मनई होई गयो, ऊपर से लदाई दिहन कटहर। का था घिउ खवा के जीव निकारे वाले हो इनके नैहर के मनई, बतियो बहुत आवत है।